अरे जिन मारा गुरुजी, अरे माई, आई, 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 अरे अब ना बेचा, अरे अब ना बेचा गुरुजी, अब ना। सानिया के बेटा भारत के ना पाकिस्तान के। यहाँ आवा। सर जी। हाँ। लपेटू आइ गए। कहाँ रहा हो? हाँ गुरुजी। कहाँ रहा लपेटू? घरे। का करत रहा घरे पे? चला गए मछरी मारे। आवा, हम मछरी मारे थे, आवा। लिया का आवा इनका तो। चला। चला सर जी, लेके चला। ए, इनका लेके। रहा दे, बैठा, बैठा, बैठा। आवा ता खुद है। यहाँ आवा। कितनी मछलियाँ मारे हैं? एक्को नहीं। अच्छा, आओ मछली देते जाओ। यहाँ आओ। अरे भाई हो, आई। अरे अब्बे गुरुजी, अब रोज सुबेरे आई जाब। अब अब्बे? हाँ, सुबेरे आई जाब। ठीक है, चला बैठा। गुरुजी, कहाँ को गिर गया, उठा दे। उठा लेते, उठा लेते। चला हाजिरी बोला सबको। हाजिरिया ले सर जी, बोलत ही। हाँ, रुका। चुन्नू लाल। श्रीमान सर जी। मुन्नू लाल। श्रीमान सर जी। मतलबी। श्रीमान सर जी। सविता। श्रीमान सर जी। लपेटू। श्रीमान जी। बैठो। जौन जौन कल काम दे रहे, हाँ। लाओ का चेक करी। ला सर जी, पहले हम आए। लावा। ला देखा। सही है सब ना? हाँ, काम तो सही आता है, एक नंबर के आए तो गुड देते ही। सर जी, हमारा चेक कर दे। हाँ, ला। ये काम लिखे यार। चला ठीक है। एक का चेक कर दे, दे रहे हैं। हाँ, ये तो सही है। सही है ना? ला। लावा। हमका नहीं देन यार। काहे ना देन तोका गुडा? पता ना। लिखे तो है यार, तुम्हें सही दिखावा। तो यार नहीं मार खाया। का बा? का बा? का तुमका हड़कावा था? लेट आए हैं ना यार, वही से मार खाए हैं। जैसे या कहा था हम, उनको नहीं मार खाए। अच्छा, ये भी ना। मुझे लगे बैठा बेकार है भाई। सही कहा था। इनका बोतल लेके अपने जी पे तो। हाँ यार, सही कहा था एकदम। ना रखूंगी अपने को मार। इनका काम जिन दिखाया। ढंग से बैठा रहे। अच्छा, अच्छा गुरु जी। ठीक है गुरु जी। का करता है मतलबी? लावत है गुरु। ई का बा? ई कापी है? हाँ गुरुजी, कापी है। दुइये पेज? और कपिया का होई गयो? बेड है। कितने का है? काहे का? बेच के तो नहीं लेके रहा, तो इहे लेके चला आया फाड़ के। बेच के चूरन खा ले। आवा, हम चूरन देते ही आओ। औ ब्या? खड़ा तो वही थी। हम ही के खड़ा हो ऊपर। हथवा लउबा? अरे जिन मारा गुरुजी, अरे माई, आई, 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 अरे अब ना बेचा, अरे अब ना बेचा गुरुजी, अब ना बेचा, आई, आई। आज के बाद कभी पढ़बे? नहीं ना पढ़ब। चला बैठा, रुका, कपिया चेक कर ले जा, कमो सही है ना? ला। डंडवा मार गिरा के चला जात हाँ। कोई सबसे? हाँ सर जी, पूछा। धोबे के कुत्ता ना घर का ना घाट का, के उत्तर का आवाज खड़ा हो, बतावा। चुन्नू लाल खड़ा हो जा। महीन के खड़ा रहो गया। एकै उत्तर अटै, बिलार और कुकुर। हियाँ आवा। का बा? अरे माई रे, जिन मारा, गलत है का सर जी? बैठा। उत्तर नहीं पता है, कितना दिन से पढ़ावत है। मुन्नू लाल खड़ा हुआ। जी गुरुजी। धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का, एक उत्तर का, जल्दी फटाफट। हाथी और बिलार। यहाँ उब्बे? आवत ही। हाथी बिलार? हाँ गुरुजी। जिन मारा, जिन मारा, जिन मारा। हाथी बिलार इनका आवत है। चला सरिता, खड़ा हो गया। धोबी के कुत्ता घर के ना घाट के, उत्तर का फटाक बताओ हमको जल्दी। जल्दी, चूहा बिल्ली। या। चूहा बिल्ली, चूहा बिल्ली, चूहा बिल्ली। बैठ। चूहा बिल्ली। केहू कुकुर बिलार, केहू हाथी बिलार। मतलबी लाल आवा। खड़ा हो जा। बताओ गुरुजी। धोबी के कुत्ता घर के ना घाट के, उत्तर बताओ फटाक से। बताई? हाँ, बताओ। गाय बकरी। हियाँ आवा, हियाँ आवा, गाय बकरी। का बा? गाय बकरी, गाय बकरी, गाय बकरी। जिन मारा, जिन मारा, जिन मारा, जिन मारा, भाग, भाग। जिन मारा। लपेटू लाल। हाँ गुरुजी। हियाँ आवा। फिर मरबे का? आउ बे। लपेटू से पूछिए, लपेटू पक्का मार खाइए ना हो। हाँ। धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के, उत्तर बताओ हमका। धोबी कुत्ता घर के ना घाट ना? हाँ। सानिया के बेटा भारत के ना पाकिस्तान के। हियाँ आवा। आउ बे मतलब, ओए। शाबाश। तो अब सही होइए का? हाँ यार। सही नहीं करेगा, होएगा तो। या यार। लपेटू लाल का देखा था? लपेट देहन। केका लपेटे ना? सबके बोली ताला लगा देहन। हम तो अंदाजुए मारे गुरुजी। तो वो यार, साहब जो सही नहीं करा। शाबाश। लपेटू सही में लपेट देहन यार आज तो। और केका लपेटे यार, के दिखाते ना नहीं है। ये मारत का यार? अरे यार, प्रश्नों के उत्तर दे, ऊ वाला लपेटे हैं। अच्छा, तो ये बोला ना। हूँ यार, कि जमक दे। जाई, बैठ जाई। हाँ, बैठा, बैठा, आराम कर। का आई गया यार। शांत रहना। कुर्सिया में भाग गए। मतलब इतना बढ़िया उत्तर दे देन। चौंका देन ना सर जी। चौंका देन। लपेटू लपेट देन। तू सब लपेटे हाथ कौन? बस, मुंह नीचे कइला घुसू ना है। ला ऊपर कर देते हैं। मारा अरे। हंसता बे? गुरुजी, छुट्टी हो समय हो गया। हाँ, घंटिया लगा दी। लग, उठा, उठा, चला, चला, मुंह देर होत जाए, घरे जाए का।